हम कइयो दिन से देखत ही, पर तू इस तरह ना मानबे। तू इस ना मानबे, तू इस ना मानबे। डंडा से मारबे। केतनो कही, लेकिन माने जिन। ठीक है प्रधान जी, बिल्कुल नहीं। और मौका पा दो चार हाथ जड़ी बिहारा। काहे का तोहका दी? अरे दइ दे, तनी हमरो जान दा, ऐसे काम करवावत रहा, बावत रही, आपको काम चलत रहे। ठीक है, लेकिन 500 निकाला। बतावा ले, ए साले जाए जाए जौन आटे बांस खोल देइहैं, रास्ता बनाए लेइहैं का, अपने बाप के दुआर समझे यहाँ साथ। आज के बाद एक जने के न जाए दे, सब अपने मन के होई जाए। ए, ए, रुका, कहाँ है की? रास्ता है कि है, कौनी जा? कहाँ रास्ता? रास्ता भी रास्ता है कि नहीं ना, वो की जा, बता देते, हम अपने दुआरे कहीं ना जाए दे। अरे यार, हम कौनो में कैसे जाब अपने ओथा में? अरे तो घूम के जा, जा घूम, गाँव घूम के वो कैती से आवा, एक कैती से ना जाए दे। वो तो बान्हे बाटू बसवा, कौनी क्या है हम? अरे तो एक ही जा, ना जाए दे दुआरे, देखा था तू सब चप्पले चप्पल माटी लइ जाए, आप दुआर ऊंच कइ लिया। हमरे वो जाए सब छोड़ा, बताई, कैसे जाए देते? अरे दिमाग हमारा ना खराब करा, बता देते, नहीं गुहार लगा दे, हमका फलाने लाठी से मारता है। लगाओ गुहार, लगाओ, लगाओ गुहार, गुहार लगाओ। हाथे हट जाना, खोल दे रास्ता। कॉलर छोड़ दे, बता देता ही नहीं, अब एक्को लाठी भुईं गिरे ना। पहले के रास्ता है, जब हमार बाप, तोहार बाप सब ईमानदारी से खोले रहा रास्ता ना। बाप मर गए ना, खत्म, रास्ता खत्म। कैसे खत्म? कैसे खत्म हो जाए? बहुत बड़ा रंगबाज हो गया तू। हाँ, रंगबाज है ये, ही बे, ना जाए देब, का करबे तय? कैसे ना जाए देबे यार? अपने मन के करबे। एक्को हाँ। तू ले, ले। तू हमको वही नहीं, तू एक ही रास्ता बनाबू। रास्ता बने आज। मार हो यार, मार। तोहका हम कइयो दिन से देखत ही, पर तू इस तरह ना मानबे। तू हूँ इस ना मानबे। अरे तू हूँ इस ना मानबे। डंडा से मारबे, डंडा से। रुको राम, बताओ जी तो कहाँ। जा, कुछ न कपबे ना, आ जाए, जा, जेका जोन बोलाओ, खूब बोलाए लागे। जा। प्रधान के लिए आओ, तई देखा भाई, कैसे ना रास्ता तू खोलबे। जा, बोलाए ले, हाँ। प्रधान का, जा, भागा। नहीं। जा, हटा, दिमाग ना खराब करा अब। आधा हमरो बा अइसन, आधा बात आ, ठीक है ना? कवन आधा है, कवन है? रास्ता भरे छोड़े रहन, ठीक है, बनवत की हम। अरे जा, जा, आए, तू ले रास्ता की देवाई। रुका, हम प्रधान के लिए का होता है? हाँ, जा। सारे एक ही रास्ता बनाई ले हैं, तो अब रास्ता मांगत हैं। आज के जमाना बहुत खराब है, अंगुरी पकड़ोगे तो हाथे पकड़ लेंगे सब। देखी के आवत जात हैं, चाहे अरधान आवे चाहे प्रधान, एक ही रास्ता ना देब तो ना देब। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। बैठा, टकलू, का हाल है? हाल बहुत खराब गया प्रधान जी। काहे का, गर्मी में पेचिस पड़ेला का? नाही प्रधान जी, हमरे पत्ती जाए रहा चोन्नर। अच्छा, वो जौन आटा दवाई मिलाए रहन का? नाही प्रधान जी, जौन हमारा सरीवन है ना। अच्छा, लोहना वाली? लोहना ना सरिया। तो? अरे जौन हम जानवर बानी भैंसिया। अच्छा, हाँ, हाँ। जौनी के आवत जात रहे ना, वो रस्तवा बंद कर देता हूँ, बांस बांध देता हूँ। अरे तो यार, बांस बांधे होइहैं, मान लो उनहु कोई सरिया बा। हाँ। वो तो हाय जानवर, मान ला तुरा रात बिरात उनके जानवर से लड़, ये दिक्कत होइ गई ना। उ वाला ना बांधत ना लड़े वाला। हाँ। रास्ता जौनी के आवा जाए वाला, उ तो अंदर रहत ना। हाँ, बात सही कहता। तू एक काम करा ना, तू यार ढनगुक कइती से घूम के चला आवा करा। अरे तो यार ढनगुक कइती के पछवारा का, पछवारवा से घुसर देवलिया में। हाँ, बात तो सही कहता। तो यार का कह सकी थे माँ? अरे अब गांव प्रधान है, तू ही न्याय करा चल के, और का कह सकत है? अरे तो गांव का प्रधान है यार, तो का करी, चली हम लाठी चलाई तोरे से एक तरफ से। लाठी चलाओ तो ना कहते प्रधान। अब न्याय करे के मतलब यही बा भाई, अब अगला ना माने तो हम केहू के जमीन में तो रास्ता देवा ना देब भाई। अरे यार प्रधान, काहे के ना देवा सकता? अरे प्रधान है, तोरे पास पावर है, हर चीज है। हाँ, पावर है। घरे के साला एक ही पंखा चली नहीं पावत, हमरे पास पावर है। अरे बिना पावर के जीत गया प्रधानी, हमइन सब तोका जिताए हैं। यार बार बार पावर पावर करता है, हम कहत ही हमरे अंदर बिजली है का? अरे तो हम कहते चल के समझाए जा, ना समझे फिर पुलिस बुलवाया, तब तो समझिहैं। ना, बात सही कहता है, इस तरह माने ना। भाई पुरानी रास्ता आटे। आजा बाबा के जमाने का है। एका सोचत ही चली और तनिक धमकिया उमकिया दी। हाँ प्रधान। धमकिया दी, हो जा लालक बपड़ी। यह न करे तो प्रधान जी, रस्ता में चल, तो एहसान हम जिंदगी में ना भूलब। चला फिर हम आवत है। चला, हाँ। चलते हैं। हाँ, चला पहुँचा, मौके पहुँचा, हम पहुँचत है। ए, सारेन चला जाई हैं, का प्रधान बनाए दे हैं, जब देखा बुखारो होए, "प्रधान जी हमार मदद करा।" अब चलें प्रधान जी बुखार एक दवाई दे। जो भी आई जाए, गाँव में एक से एक चाल होत बा। कहाँ का, बोलाओ कतो? चुन्नरवा, ए चुन्नर, आवा अब निकला, अब घरे में घुसुर गया, प्रधान आ गया तो। एक बात बता दी, हमरे बदौलत ज्यादा उछला जिन, समझता है कि नहीं? का बात है, कैसा का चल रहा था, जैसे कुकुर आए भौंकत है दुआर। चुप, बोले तमीज नहीं है, पैसे का गाँव का प्रधान है, कुछ इज्जत पानी कर। कवन इज्जत पानी? प्रधान है तो का करी हम? का वोट करें? दे जिताए है, इस तरह ना बना है प्रधान। अरे वोट दे जिताए है, देखा ओटवा तुहू देहे यहाँ और एनहू देहे यहाँ। बतिया सुन पहले हमार। हम सुनत ही, बांस खोलत है, का करे? पहले बातें कह ले तो बांस खोले। पहले बात होइ जाए तो बांस खोली, खोलवा करत जाए। ओटवा तुहू देहे यहाँ, एनहू देहे यहाँ। हाँ। अब ई जमीनिया देखा, केहू लाद ओद के ना लई जाए। ना, ये लई जी लाद के। हम कहते फालतू जिनिन बोले, बता देता है प्रधान जी। ये एक काम करा भाई, फैसला कर ला, हम जाते हैं। नहीं, नहीं, प्रधान जी, प्रधान जी। हाँ, बीच में गिचिर गिचिर करबा तो कौन फैसला होए यार? हमारे कहा मतलब देखा, जमीन रहे यहीं, ई जाए ना कतौ। नाही जाए, एके माटी चप्पले चप्पले जो ना हम, इनके दुआर ऊंच होइ गया, हमार खाल। अरे पगलई यहाँ का एकदम तू, चप्पल से कितना माटी चली जाए? आ चली जात प्रधान जी, बताओ, तीन टाली माटी गिरा रहे, दुइये टाली बची, बराबर करवाए। अच्छा। जौन इटवा बिछाए बाटू? अरे तोहरे सबके मारे बिछवाए, मटिए दुइ टाली बची तब। हम देखा भाई, बहुत ज्यादा देरी समझाई ना पाऊ, लागत है घाम, आ समझत हो तो ठीक है, ना तो निकली। हम समझत ही प्रधान जी, खोलवाए दे बसवा, मैं हो जाए, रस्तो दे दे बस। रुका रहा। बांस ना खुली। इस तरह न खोले, रुका, देखा लिया जाई, तनी किनारे में हड़काई तब ठीक रहे, ठीक। ठीक है प्रधान जी, आप ठीक है। काने में भुसकत है? दम होत मुँहे बतला। अरे मुँह नहीं बतला राजू, अब हम राव निकता। अब प्रधान जी, हमहू चलते पर बांस ना खुली। अबे जइहै ना यार, हम खड़ा ही ना, वहीं रहा तू। ठीक है। देखा, ये एक बात सुना हमारे। हाँ प्रधान जी। ये साला जोन है टकलुआ ना, हाँ। बहुत है पिचाली। वो तो हमहू जानते सार पिचाली है, तैं रास्ता बंद कर दिया। रास्ता तो बंद करे यहाँ, बहुत बढ़िया करे यहाँ, बंद करे। लेकिन मान्या जिन। ठीक है प्रधान जी, बिल्कुल ना। और मौका पा दो चार हाथ जड़ी दे राजू। अरे ज्यादा आग मुतनी में ज्यादा कसर ना है। हाँ, ये बिना ना कि हम आगे पीछे तोहरे आओ, बिल्कुल। खोली प्रधान जी अब? ए, का खोली? अरे बे लौंडे, मान जा। हम कहा था मान जा, जाए आवे दे। ना आवे जाए दे प्रधान जी, ये जान ला तू आए हमरे दुआरे इज्जत करत है, नहीं तो ये बसवा खोल के ना, अब भाई कम से कम बीसन बांस मारी तेनके। मतलब तुमका मर गया, हमका, हाँ? झगड़ा लड़ाई करे को थी, भाग जाइए हम। ए बारे गवाही लई जावे जरूर कि प्रधानो जी रहन है। हाँ, तो प्रधान जी, आप तो आइए, हाँ, गाँव। है मुरावा, तू बताई यार, वहीं रहा तू। एक बात सुना। हाँ प्रधान जी। ई जौन है चोन्हरवा ना, हाँ, हाँ। ई साला महापिचाली बा, समझता? हाँ, एका कैसे न कैसे हम फुसलिया ले। अब अगर ज्यादा दिक्कत होए ना, हाँ, हाँ। ना खोला रास्ता तो मारा दो चार हाथ सारे। बाकी पुलिस हम बुलाओ यार। ठीक है। हाँ, टेंशन ना ला। तो का दिक्कत? खोला, हटा। कहाँ खोली? कहाँ से खोली? बता, बता। या, हियाँ से खोल दे यार। कहाँ से खोल दे? बता, बता। कहाँ से खोल दे, हैं? ये जान ला, प्रधान है, प्रधान का इज्जत करते, हाथ ना लगाते, नहीं तो ओका मार के बकरी बना दी। नहीं, हमको मार दे। ए, हमार इज्जत पानी क्यों जिन करत जा, हम चला जाता है, एक काम कर ले, ले जा। नहीं प्रधान जी, जे आज ही ना, इनका सहन कर दी है। प्रधान जी। तो पुलिस आवत भी है, प्रधानो जी यहाँ साथे। नमस्ते साहब। नमस्ते। तोहार नाम टकलू है? हाँ साहब, हमरे है टकलू। कहो, काहे में झगड़ा वगड़ा करता है? देखा, देखा, कहत रहे टकलू झगड़ा सगड़ा जिन करे, हमार लड्डू ना परत। अब देख ला, कई ढेर चोन्हरवा रिपोर्ट होई कि बउआ हमारा। प्रधान जी, तू बीच में ना आवा। जानते हैं इनका सब, हमका आपे फर्ज निभावे दे, बस चला, थाने चला। 1 मिनट साहब, बेटा। अरे साहब जी, हमहिन मारो खाए बाटे, हमहिन थाने चली? तो शांत रहो, हमरे पास जुगाड़ है, साहब से बहुत जमत हो, जानता है ना, कुछ ले काम हो, ये कहत बात करी। कइ ले प्रधान जी बात, लेकिन हमारा रस्तवा खुल जाए प्रधान जी। रस्तवा के बात यही है, बताऊ पार्टी से मिल ली पहले तो। हाँ, कई पार्टी कहाँ, बुलाओ उनको जल्दी से। मिल गया ऑर्डर साहब। ज्यादा चर्बी होइ गई है यार। नहीं साहब, चर्बी नहीं, नहीं, खाना खाई तो पेट निकला। आवा इधर तो मिलत है। का हो चुन्नर? हाँ, तोका कहत रहे झगड़ा जिन करा ना, देखा होइ गया ना बउआ। प्रधान जी, आप फालतू हड़बड़ा ना, कुछ हमार उखाड़ ना पइहैं, उनके बस के कुछ नाहीं ना, उनके जेब में फूटी कौड़ी है ना, तू बात करता है। फूटी कौड़ी के बात जाई जरा, टकलुआ कह दे रिपोर्ट आई यहाँ से आए। चला। कौन साहेब आए हैं साहेब? ओ प्रधान जी। दरोगा जी। अरे साला, हम ना जानत रहे छोटी छोटी बात का बतंगड़ बन जाए। कहा तो सीधा जेल लेके जा थाने। अरे प्रधान जी, आप कुछ मैटर संभाल लें, फिर तो हम रास्ता दे देबै, दिक्कत नहीं ना। चला ठीक है, देखा दरोगा जी से बतला ली, लेकिन चला सतुआ। हाँ, चला चलता है। चला, लेकिन दूरे खड़ा रहूंगा जाए जी। नहीं, नहीं, जाब ना, थोड़ा अपने हिसाब से हम बतला ली। इशारा करब ना, आ जाए, ठीक? ठीक है। अरे, काहे डरात हो? का बा, प्रधान जी? असल में देखा साहब, लौंडा है, तनी तनी बाटिन तनी तनी होइ गया है, डरात है लौंडा, तनिक 2 मिनट हम रहे। कहाँ, कहाँ? कहा तर कुछ देवा दी, छोड़ देतन। हमका घूस देबे तू? हम घूस ना दे, चाय पानी दे, 2000 दो ना देवा दे, ठीक है? ठीक है, देवा दे। आप यहीं रुकें। ठीक है, ठीक। ए, यहाँ आओ। चला, वहीं चला, बतला लेते हैं। नहीं, यहीं आवे दे यार, का दिक्कत या? अरे, अउबे ना, वहाँ पे बवाल होइ जाए। देखा, दोनों जने भाई हमारे हैं एकदम खास, हैं? हाँ, प्रधान। झगड़ा लड़ाई अब ना करे, और देखा, साहब से बात करे, 5-5 हजार रुपया लेत हैं, यहीं छोड़ देंगे, नहीं भाई, थाने ले जाइए, फिर कोर्ट कचहरी भाई जा, जब वकील करब्या, ओकरे बाद भाई जेल डाल दी, वहाँ चक्की पीसब्या, अच्छी बात ना है, भविष्य खराब है। तो प्रधान जी मारत ही का जेलिया में? अब देखा, मारे पीटे के बात अपनी जगह है, वहाँ का कठिन, का नहीं, का हम का ही, जौन हमका पता है। अगर भाई मंजूरी हो, दे जाना है, फिर बोला दी साहब का, समझ ना, नहीं प्रधान जी, हम देते हैं, हमरे लगे बा। प्रधान जी, संभाल ले, कुछ होइ ना पावे। बेवकूफ। लेकिन अब रस्तवा को छोड़ देंगे कि नहीं? फिर रास्ता के बाहर कर, हम बोला दी। नहीं रहा। रास्ता भाई जाए आवे दे। चला, पातर के कोलिए दे दी। बस। 500 कम है प्रधान जी, एडजस्ट कर दे अपने लगे। अरे यार, वह करबा यार, अब हमरा लगे। 500 हम दे प्रधान जी, हम मानी है ना साहब, तो फिर हम ले भाई, तू ले ले अपना। अपने लगे प्रधान जी दे दे, हम ब्याज आपको दे दे 500 जोड़। हम देब ना अपने लगे। एक काम करा, तू दो दिन जा, वहीं खड़ा रहा, जा। काम बड़ा साहब को बगैर दिखाए और मन माल ले निकाल। साहब। हाँ। कमवा होइ गया है, 4000 मिल गया है, कहता दिन से 1000 ले ले। काहे का तोका दी? अरे दे दे, तनी हमरो जान रहा, ऐसे काम करवावत रहा, बावत रही है, आपको काम चलत रहे। ठीक है, लेकिन 500 निकाला बस। चला, 5। ठीक है, चलते ही। फिर अगर ऐसे मैटर फंसत बताया है। बिल्कुल। हाँ, हमें दिक्कत ना लेंगे यार।